हैं? रमई काका ने कहा कि हम कहा, दीक्षित के अब की तुम संबंध शहर मा कीन्हे हो और शहरुई बहुरिया लाए हो, कुछ कहो तो सत्संग पर। तो बोले, गुण मिलत है। तो कैसे? तो उन कहा, बहुरिया पढ़ी लिखी, अपने संग लाई है बिरारी। आजकल एडवांस जमाना है ना, तो इसलिए आजकल शहरों में, गांव देहात की तो बात अलग है, लेकिन शहरों में अपने बच्चे को आया की गोदी में डाल देती हैं और अपना पिलवा खिलावत मिले। हैं? वो लड़कवा आया के देह थमाए और साथे पूसी का देह सोवाए। तो ये जमाना है आजकल का, हम इतने एडवांस हो गए हैं। तो अगर उन कहा, बहुरिया पढ़ी लिखी, अपने संग लाई है बिलार, लेकिन लड़िको बुलबुलन के शौकी, तो हम कहा ठीक संजोग बना। अब ये गुण मिला। और बहुरिया चाह के अस शौकी कि चुसके जेठ दुपहरी मा, अतना शौकीन चाय। लेकिन बहुरिया चाह के अस शौकी कि चुसके जेठ दुपहरी मा, और लड़िको भांग के भगत बड़ा, तो हम कहा ठीक संजोग बना। अब दोनों के गुण मिलत हैं, हैं? यहाँ दोनों गुण मिलत हैं। अब वो चूल्हा चौका का जाने, वो चूल्हा चौका का जाने, कॉलेज मा गाना नाच सीखे, वो पढ़त रही तो वो चूल्हा चौका का जाने, कॉलेज मा गाना नाच सीखे, लेकिन लड़िको सजाए नौटंकी, हम कहा ठीक संजोग बना। अब यहाँ दोनों का गुण मिल रहा।